साइलेंसर के इधर से फर्स्ट क्लास ले स्टैंड लगा ले ले। हाँ, यार, लगे, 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 लगे। अरे साला फिल्टर लगाना भूल। हेलो, हेलो। अच्छा, कमाल लगा तो कहीं रखा जाना है। ए, इधर आओ। ठीक है। ये भैया रे नमस्कार। तो कैसे हैं आप सब? पर्दा खोल दो, बहुत अच्छा लगे बैकग्राउंड। अरे ठीक है यार। अरे चल, ताहे बोला नहीं, मैं सुन लेंगे। थोड़ा नीचे कर यार। और नीचे कहाँ, और नीचे। अरे ऐसे इस तरह हल्का करके बस। हाँ, बस, बस, तो अच्छा लग रहा है। वो भर दो नीचे। हाँ, तो भर दो। साला फिल्टर लगने लगा। गोरे हो जाओ, काले हो जाओ। पूरा रहेगा यार। और भरबा का भाई? हाँ, वो। बैठे। बैठे। अरे मारी, 11 जने जुड़ गए हैं। आपके यहाँ बारिश हो रहा है? भैया रे नमस्कार। बारिश होता है भैया, नमस्कार। उमेश दीवाना ऑफिशियल, आपके यहाँ बारिश हो रहा है? हाँ भैया, बहुत तेज बारिश होत रही। इंग्लिश बॉय चंदन सर, सर जी नमस्ते, कैसे हैं आप? अब भैया रे, सबको लाइक कर दे जा, धक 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 धक। काका दाढ़ी उड़ी चेंज करा लेना, अगला वीडियो बहुत खतरनाक आवे वाला है। और आप सबके फूफा जी वीडियो कैसे लाग? उम्मीद करते हैं बहुत अच्छा लाग हो। पार्ट 1 हो, पार्ट 2 हो। पार्ट 1 का आप लोग बहुत ज़्यादा प्यार दे रहे हैं आसिफ। हाँ। क्यों मजा नहीं आ रहा है? का भैया, काहे मजा नहीं आ रहा है? उमेश भैया, मजा काहे नहीं आ रहा है? इंग्लिश भाई चंदन सर, चंदन सर, क्या हो रहा है इस वक्त? ऐसे सब लोग बैठे हैं बस, और कुछ हो नहीं रहा है। One day exam 81, one day exam भैया कैसे आ? काका बन गए हैं एकदम भूत। काका गड़िया, ई गटइया एकदम कोई मैजिक कर पाइए था। काका यार, तू इसमें तांडव करा, शिव जी, बहुत अलग लगवा। अभी कल्पना। दिलबर कुमार मौर्य, आपकी वीडियो में सही वॉइस रजनीश भाई, नहीं आ रही है। हाँ भैया, वॉइस की प्रॉब्लम है, पता है, उसके लिए माफ़ी चाहते हैं, लेकिन एक हफ्ते बाद भैया, एक हफ्ते बाद वॉइस की प्रॉब्लम खत्म हो जाएगी। और थोड़ा गड़बड़ा ये रहा है, एक ही चैनल चल रहा, वॉइस रिकॉर्ड जो रहा, डबल चैनल होता ना, डबल मतलब एक में सुनात, एक में सुनात है, तो एक खराब हो गई रात, एक में सुनात रहा। पीछे जा। तो भैया मतलब डबल चैनल के वॉइस रिकॉर्ड रहा, तो सिंगल एक चैनल में खराब हो गई रहा और एक बस आई रहा, तो एक का काम चल रहा है इतने दिन से, तो भैया अरे अब वो का है रिप्लेस, मतलब ओकर रिप्लेस के खातिर गवा है, कह दो भैया, एक हफ्ते के अंदर जो है वो प्रॉब्लम दूर हो जाएगी, दोनों कान में आवाज़ आने लगेगी। एकरे बाद आवाज़ एकदम खतरनाक है। ओकरे बाद भैया वीडियो क्वालिटी थोड़ा बढ़े बहुत जल्दी। क्योंकि गिम्बल परचेज कर रहे हैं ना इस अब भैया गिम्बल आई है, लेंस आई है, सब कुछ है, एकदम खतरनाक क्वालिटी की वीडियो आप लोग देखने को मिली बहुत जल्दी। बस यही जान ला। का बताइए अब जब कंटेंट भी खतरनाक रहेगा उसमें, जो उसकी लुक वुक चेंज होई शुरू हुई है। भैया लुक वुक चेंज होई शुरू हो गया है। और भैया खतरनाक एकदम, मतलब खतरनाक क्वालिटी वाली, खतरनाक स्टोरी वाली, खतरनाक एक्शन, हर एक चीज़ खतरनाक होगी। बस अब तक थोड़ा वॉइस की प्रॉब्लम होता था। मजा दिया जाए। लेकिन फिर भी आप लोग बहुत प्यार दुलार दे रहे थे, वॉइस की प्रॉब्लम भले रहे भैया, लेकिन तब नमस्कार भैया रजनीश। रजनीश चौहान, प्रभात भैया नमस्ते, नमस्ते बोल रहे हैं। नमस्ते भैया रजनीश। सुशील निषाद कॉमेडी, thanks सूरज भैया। भैया thanks, हम आपको बोलना चाहेंगे, आप लोग इतना सपोर्ट कर रहे हैं, प्यार दे रहे हैं। अजय प्रतापगढ़, और वो अज्जू कैसे आ? भले आ, काम धंधा कैसे चलता है? अज्जू मस्त है ना। अज्जू बहन कमाए, अज्जू बढ़िया नाम है, हाँ? प्यारा नाम अज्जू ज़्यादा अच्छा लगता है। बड्डो बात है। सुशील। ये भैया कब लिखे नो? संगीता सिंह, हमारा नाम संगीता सिंह है, मेरा ससुराल महुआ में पड़ता है, मेरा मायका रामपुर, और आपका वीडियो बहुत देखते हैं। अरे बहुत बहुत धन्यवाद आपको, आप इतना वीडियो देखती हैं, आशीर्वाद देती हैं, प्यार देती हैं। काका हाथ जोड़ता है, बहुत बहुत धन्यवाद। गणेश भाई गुल्लर फूल बन गए ले। रजनीश, ये तो रजनीश का रजनीश का गुल्लर फूल हो गया। उमेश दीवाना ऑफिशियल, निरहू भैया, निरहू भैया, झाँका हो निरहू भैया, तुम झाँका। जगह कम है भाई। उमेश के असल में वीडियो ना अच्छा लागत बाटे। यह बाटी। उमेश भैया, हाँ, वॉइस वाली प्रॉब्लम है उमेश भैया, मानता ही, लेकिन वॉइस वाली प्रॉब्लम बहुत जल्दी खत्म हो जाए। भैया जय राम। जान ला, एक वीडियो के बाद जौन आवे वाली है, उमेश भैया, वॉइस रिकॉर्डर ना रहे, थोड़ा हल्ला गुल रहे, लेकिन कोशिश करते हैं कि ना रहा, फिर भी मतलब कि अब बिना वॉइस रिकॉर्डर के शूट, मतलब समझता आप सब, थोड़ा अब वॉइस में क्वालिटी कम रहे, बाकी सब कुछ क्वालिटी वही रहे। लेकिन अगली वीडियो जो ना, एक वीडियो के बाद से क्वालिटी एकदम बढ़िया खतरनाक वाली, टेंशन जिन ले जा आप सब, एकदम खतरनाक खतरनाक क्वालिटी की वीडियो आए। का काका? और तभी देखा था, हुलिया चेंज करिए पूरा। कैमरामैन। वनडे एग्जाम क्या चल रहा है भैया? सब बढ़िया बा भैया। कुछ चलत ना भैया, शूटिंग चलत रही है, शूटिंग खत्म होगी, सबको बैठा गए। आज थोड़ा ऐसे लाइव हमके मतलब मूड बन गया सबके, कहें थोड़ा आइए भैया से बातचीत कर ले जाए। पवन कुमार पटेल, हेलो, हेलो सर, कैसे हैं? उम्मीद करते हैं कि आप बहुत अच्छे होंगे। भैया लाइव में स्वागत है आप सबके। अरे माई रे, 11 जने देखत हैं, चार जने लाइक he करे हैं बस। लाइक थोड़ा बढ़ाई दे जा भैया। भैया लाइक बढ़ाई दे, काका अपन लुक चेंज कर देन, बार और पेंटवाए देन, गए सारे 500-600 रुपये खर्चा कर देन। आप सबका 900 रुपये। 900 रुपये खर्चा कर देन। ये सिंगर जीवन लाल ऑफिशियल भैया, सिंगर जीवन लाल, बहुत दिन बाद आपसे मुलाकात होता है हो। नमस्कार, कैसे आप भैया? तो मोछी आई, ठीक है। सिंगर है भाई। काका गुंडा लागत है, गुंडा रात गिरवावत है। वही कमाई करेगा गुंडा वाला तो। अब थर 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 काँपी सब। भैया रे जुड़ जा, जाओ जल्दी जल्दी, खस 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 खस, आधा घंटा तक लाइव रहा, टेंशन नहीं लेते। अभी मतलब ढेर देर तक जब तक आप सब जुड़ रहा तब तक रहा, ओकरे बाद देखिए, ऐठान मोछी यार। यार, तू जवान खतरनाक लागत है यार। काका भैया रोल जौन आवे वाला, बहुत खतरनाक रोल आवे वाला है। ये मेरी माई नहीं रहू। ये कहानी एक से बढ़ के एक है, एकदम तगड़ा है, मजेदार है, मजा आ जाए। भैया, आप सबसे बस यही निवेदन है, रोशन कुमार, नहीं, रोशन कुमार का लिखे है भाई? तो काव लिखे हैं से भाई, पढ़ना ही बहुत है। भैया रोशन जी यार। वनडे एग्जाम आपने, अच्छा, अपने बुआ और भाभी के यहाँ आएंगे तो आपके यहाँ आएंगे। अच्छा भैया, बिल्कुल वनडे एग्जाम जब भैया आए तो आया। अच्छा, ये दयाराम है, क्या लगता है? दयाराम है ये। क्यों भैया? ये डीके एडिटर, हाय, हेलो, कैसे है डीके एडिटर भैया? शिवम सुल्तानपुरिया, हेलो, हेलो भैया, कैसे है? अजय पटेल प्रतापगढ़, बाटे नहीं मामा का, अच्छा, मामा पूछत हैं हाल चाल, अज्जू, भैया मस्त है यार, अज्जू एकदम बढ़िया है वो, फर्स्ट क्लास है। सुनील सोनी, ओ सुनील सोनी भैया, कैसे है? सिंगर हैं क्या है? जौन स्टूडियो में मिले ओ, सिंगर साहब। भैया नमस्कार, कैसे है? डीके एडिटर भैया, भैया। और शिवम सुल्तानपुरिया, गणेश भाई की अच्छा नाटक बहुत अच्छा लगता है भैया, गणेश भाई। नाम भरे लड़का आदमी है, कहा है। वनडे एग्जाम, हाँ, दयाराम भैया, दयारामन भैया, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, सपहा छाते पिपरी से बोलता रे भैया, वही समझ पाए रोशन कुमार भैया, सपहा छात पिपरी, अब वही समझे भैया। तो यार पड़ोसी आया। शिवम सुल्तानपुरिया, मैं आया था परसों आप लोग के तरफ, भैया घरे तक ना आया भाई। अच्छा, परसों आए थे आप सुल्तानपुरिया, अच्छा आप सुल्तानपुर से आए रहो भैया। डीके एडिटर भैया बोला, हाँ, डीके एडिटर भैया बोला, का बोली भाई? ठीक है, हाँ, सुनील सोनी, नमस्कार भैया, भैया नमस्कार, दिल से धन्यवाद, आप लाइव में आए अपना अमूल्य समय निकाल करके। सिंगर जीवन लाल ऑफिशियल भैया, दीवानगंज आ रहे हैं। यार गए थे भाई शूटिंग करने दीवानगंज, बट आप दिखे नहीं यार। अच्छा, बेरखन गए थे। देवीगंज बोल रहे हैं क्या है भैया? देवीगंज आ रहे हैं कौशाम्बी में। अच्छा, ओहो। ओ भैया, देवी कौशाम्बी यार, कबहूँ का नाय बाटी यार। दूर है भैया यार। शिवम सुल्तानपुरिया, और आप सब कैसे हैं सुल्तान? वो शिवम भैया एकदम मस्त है, वनडे एग्जाम। तुलसी राम कहाँ पर है? दिल्ली, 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 दिल्ली। रही हैं। कौन तुलसी राम? तुम नहीं, तो समझ में आ रहा है। शिवम सुल्तानपुरिया भाई, अच्छा, छक्का वाला वीडियो और बनाओ, बहुत अच्छा लगता है। काका छक्का वाला वीडियो देखेंगे सर। हाय, हाय। सुनील सोनी का नाम ले, थोड़ा सब्सक्राइब बढ़ा देंगे। अच्छा भैया, सब्सक्राइब बढ़ावे का। सुनील सोनी भैया, तो भैया रे आप सब थोड़ा भैया सपोर्ट करा, सिंगर हैं भैया, अपने पट्टी के हैं, मतलब ये हमारे पट्टी के हैं। का कहा थे भैया, सुना। वो छक्का वाला डायलॉग हाँ। गावत रहे। तो भैया रे सुनील सोनी सपोर्ट करा जा भैया, गाना बहुत बढ़िया बढ़िया गावत हैं। हल्ला म्यूजिक ऑफिस, वो हल्ला म्यूजिक भोजपुरी। चैनल आए भैया, गाना वही पावत, आप सब सपोर्ट करत जा, ये लाइक करत जा, शेयर करत जा, सब कुछ करत जा, एकदम सब्सक्राइब बढ़ावा जा, एकदम चापम चाप। अंकुश गेमर, हेलो भाई, हेलो भाई, कैसे हो? डीके एडिटर, बिग फैन भैया, दिल से धन्यवाद भैया। वन डे एग्जाम आपके बर्थडे पर, अच्छा, कमेंट्री कर रहे थे। हाँ, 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 हाँ। मामा कमेंट्री करत रहे ना, आयरन चला गए तुरंते। कल वो, मतलब, आज बर्थडे खत्म हो, परसों चला गए, बिहान चला गए ना। अंकुश गेमर, हेलो भाई, हेलो भाई, अंकुश भैया कैसे हैं? शिवम सुल्तानपुरिया भाई, पहले आप सब शिवा के साथ में वीडियो अच्छा बनाते थे, अब क्यों नहीं? भैया, आप सब लोग अपना अपना काम कर रहे हैं, बस और कोई बात है नहीं। वो अपना कर रहे हैं, हम अपना कर रहे हैं, हमारा चैनल अलग चल रहा है, उनका चैनल अलग चल रहा है, काका? बस भैया, और कुछ ना यार। रजनीश चौहान, का हो निरहू? ये हो, बोला हो। अंकुश गेमर, और भाई क्या हाल है सूरज? अंकुश गेमर भाई, एकदम हाल चाल एकदम मस्त है। एमजे मूवी, आप पहले जैसे वीडियो बनाया करो भाई, नई वीडियो मजा नहीं आ रहा है। अरे भैया, अब कोशिश करते ही भैया, मजे ले आवे खातिर रात दिन मेहनत करी जाता है। अब बस भाई, थोड़ा गाली गलौज से दूर रहना चाहते हैं बस। बस दूर रहना चाहते हैं, ओकर बाद कुछ अच्छा कंटेंट ले आवे चाहते हैं बस, और कुछ नहीं भैया। Love you too. ए कक्का, I love you. Singer Jiwanlal official कक्का का लव you बोल रहे हैं, लव you to भैया। कैसे? हाँ, हरी माई रे। आकाश उपाध्याय पहुँच गए घरे। आकाश पहुँच गए। पांडे कपड़ा पहिर के जवन कमेंट मार दे, हाँ, हाथ जोड़ा था 72 दाएं। ठीक है, दोपहर में। सुनील सोनी, thanks. अरे भैया, thank you कोनो जरूरत ना भैया, जितना हो सके सपोर्ट हमसे करब, बस और कुछ ना है। बस आप सब प्यार ऐसे बना रहा है। देसी बॉय कॉमेडी शो, हाय हाय भैया, कैसे हैं? देसी बॉय अंकुश गेमर, मस्त वीडियो बनाते हो भाई। भैया, बहुत बहुत धन्यवाद। अब जिनको अच्छी लग रही है, जिनको नहीं लग रही है, उनको भी सबको धन्यवाद भैया। सबको धन्यवाद भैया। कम से कम आप हमारी कमी तो बता रहे हैं, अपनी कमी को मतलब मान रहे हैं, दूर करने की कोशिश करेंगे। हाँ, दूर करने की कोशिश करेंगे जरूर कोशिश। अब की बार आग लगा डाली। आदर्श मिश्रा, हाय हाय भैया, कैसे आदर्श भैया? DK editor, I love you भाई, वीडियो देखने में बहुत मजा आता है भैया, दिल से धन्यवाद भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद। आकाश उपाध्याय, ए यार, हाथ जोड़त है ना, कहाँ से यार? जोड़े रहा तो मार दे भैया ना। कौन है हाथ जोड़े? हाथ ना जोड़ा यार भैया, का होता है, हमसे बड़ा है यार। ये भैया आकाश उपाध्याय ना, मोटू हैं, जौन वीडियो में मोटू काम करते हैं, खूब मार खाते। अरे आए हाय लड़के के पापा रंडी बाजू नहीं। आदर्श मिश्रा भैया, मेरा घर प्रतापगढ़ में है। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, प्रतापगढ़ से, प्रतापगढ़ से छाया रहा एकदम, आशीर्वाद बरसाए रहा, बस और कुछ ना है। रजनीश चौहान का निरहू भैया गुस्सा हो ये का हो? हाँ, छिनियारे बहुत जल्दी गुस्सा जाते हैं, इनका कमेंट जिन करा करा, हमारे साथ नाम करा करा। ना ये भैया, उलरा और रोशन कुमार भैया, तीन दिन हंसी। सुनील सोनी, आपको अजीत भैया याद कर रहे थे भैया, मेरे पास में ही। अरे भैया, गुरुजी नमस्ते, कैसे आ? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छा होबा। हमहू से एकदम मस्त ही। वही दिन आप पूड़ी खिया रहा, मजा आए गिरी गुरुजी, एको दिन फिर आओ, फिर पूड़ी खावे की। जीवन लाल ऑफिशियल, अरे मेरी, का हो गया? और निरहू भैया कैसे है? अरे, वाह, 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 वाह। हाँ यार, कहाँ कड़ी गड़बड़ा के थोड़ा भैया, अरे। ऐसे खसकावा करा, कमेंटो पकड़ के, कमेंटो अब छूट गया। हाँ, गड़बड़ा आई रही। हाँ, हाँ। हाँ भैया, निरहू भैया का हाल बा हो, पूछत हैं वो सिंगर जीवनलाल, आदर्श मिश्रा। ई भैया का लिखे है, राजघर में। अच्छा, राजघर भैया देखे नाई बाटी, सुने बाटी, कमेंट शायद आप करता है। वन डे एग्जाम कक्का, एक बार अपना डायलॉग बोल दीजिए कि हाँ, काटे रहा, काटे रहा। काटे रहा, काटे रहा, दाब के मेड़वा। हाँ, दाब के मेड़वा। काटे रहा, मेड़वा वाला बोला काका, बोल रहा। काटे रहा, काटे हाँ, डीके एडिटर भाई, मैं सपोर्ट करने के लिए बोल। अच्छा, डीके एडिटर भैया, इनका सपोर्ट करा जाए भैया, डीके एडिटर के सब्सक्राइब करा जाए सबके भैया, सपोर्ट करा जाए। जैसे आप सब प्यार दुलार हमका देता आज के, वैसे डीके एडिटर के दे जाए भैया रे सबके। बस भैया, और कुछ ना है। बस भैया, हर किसी को सपोर्ट करिए, जैसे आप हमें कर रहे हैं, बस वैसे सब करिए, सबको अपना प्यार दीजिए, आशीर्वाद दीजिए, बस और कुछ नहीं भैया। शिवम सुल्तानपुरिया, वीडियो बनाओ जल्दी जल्दी। अच्छा, जल्दी जल्दी नहीं डालते तो पुरानी वीडियो देखनी पड़ती है। अरे भैया, अब का करी, ज्यादा जल्दी जल्दी करी थी यार वीडियो, थोड़ा मजा कम दई पाए, देखता हूँ इसे कि नहीं तके भैया हन कहन यार, वीडियो पहले की तरह बनाओ, अच्छी नहीं बना रहे हो भैया। तब कोशिश कर रहे हैं मतलब कुछ अच्छा करने के लिए, तो कुछ अच्छा करेंगे तो उसमें टाइम लगेगा ही, क्या करें अब, बस यही सब बात है और कुछ नहीं। अंकुश गेमर, हम भी देवसरा से हूँ भाई। अरे भैया देवसरा साहब, बहुत बहुत धन्यवाद भैया। देवसरा उसरा आकाश नहीं आवत जात रहे, महावीरन जाए तो इसे जाए क्या गणेश भाई बुढ़ा बा, अच्छा हाँ, बूढ़ो बन गया भैया, एकदम बूढ़ो बन गया। सुने सुने भैया, पट्टी स्टूडियो का भी चर्चा कर दिया करो भैया। भैया, अरे हाँ भैया, ओ भैया, जे जे गाना गावे चाहो तो हमरे इर्द गिर्द जे हो, अट्टी पट्टी के अगल बगल, मतलब पट्टी के अगल बगल जितना जने हो जाया और जितना जने गाना गावे चाहत हो भैया, जितना नया कलाकार हैं, इच्छुक कलाकार हैं, पट्टी में पहुँचत जा। अजीत म्यूजिक स्टूडियो, म्यूजिकल स्टूडियो है वहाँ। अजीत म्यूजिकल स्टूडियो पट्टी में भैया, जवन सरकारी हॉस्पिटल आए, वहीं बगल में बा। तब भैया पहुँचत जा, अपन गाना गाओ जा, अपन अपन हुनर दिखावा, आगे बढ़त जा, लोग के प्यार कमावा, बस और कुछ ना है। और अजीत सर जी के सपोर्ट करा, यानी गुरु जी जौन स्टूडियो के मालिक हैं, उनका सपोर्ट करा भैया। उन्हन के, अरे, चैनल आए यूट्यूब पे हल्ला म्यूजिक, हल्ला म्यूजिक भोजपुरी, भैया सपोर्ट करा जा, धक धक धक, और कुछ ना है। शिवम सुल्तानपुरिया, महावीरन तो मेरा घर है। अरे भैया, महावीरन घर आए, महावीरन बराबर आवत जात रही था। स्टडी टाइम स्टूडेंट, हेलो सूरज भाई, कैसा रे? स्टडी टाइम स्टूडेंट भैया एकदम मस्त है हम। फूफा टू कॉमेडी बहुत बढ़िया है। आदर्श मिश्रा, बहुत बहुत धन्यवाद भैया। फूफा वन देखा कि नहीं आप देखा? फूफा वन देखा, और मजा आए होए। हाँ, फूफा वन देखबा तो मजा आए, फूफा टू मतलब मजा आए ओमे। और सोनी, वो सुनील सोनी, थैंक भैया, हम अजीत बोल रहे हैं। अरे अजीत गुरुजी, thank you बोले कौनो जरूरत ना है, जितना होइ सके हम करब गुरुजी, हमसे जितना होइ सके पूरा फुल सपोर्ट रहे। बस काम धका धक करवावा अपने जौन चेला हैं सब गुरुजी। और सुनील भैया से कहा बढ़िया बढ़िया गाना गावें, बढ़िया बढ़िया गाना निकालें। अब की वो गाय देवे का? अब की काका वहीं गावे। खेसारी वाला गाना उठा के गाओ, बहुत दिन में सही है, रब गई। हाँ, सही है, रब गई। उमेश कुमार पाल, भाई, हम आपकी वीडियो बहुत देखते हैं। भाई, उमेश भैया, बहुत बहुत धन्यवाद। स्टडी टाइम स्टूडेंट, अच्छा, फूफा वन, क्या लाजवाब देवा बनाया। अच्छा, क्या लाजवाब बनाया। हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। फूफा वन बहुत तगड़ा बन रहा। बाय, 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 बाय। रजनी भैया जाते हैं, सबको गुड नाइट भैया, गुड नाइट जा, गुड इवनिंग भैया, इसे जा, जा, सो जा, सो, न सबके ना, रजनी भैया जा, सोवा। शिवम सुल्तानपुरिया, गणेश भाई तो अपनी हाँ, काउ लिखे है भाई? डाटे, डाटे। दाढ़ी, दाढ़ी होगा। अच्छा, दाढ़ी। थक गए हैं, अच्छा, मतलब डाटा, डाटा थक गए हैं भाई को। कमाल का एक्टिंग। अब भैया कुल मिलाए के धन्यवाद, एक्टिंग उक्टिंग बारे में लिखा है, हम समझ नहीं पाते, मतलब पढ़ नहीं पाते ठीक से। राहुल भी, राहुल आर्यस राजपूत भैया नमस्कार, कैसे हैं भैया? राहुल भैया, आदर्श मिश्रा देखा है, अच्छा, वन भी देखे, पढ़ना है बात है। राहुल राजपूत भैया, हेलो भैया, नमस्कार, कैसे हैं? सुनील सोनी, thanks भैया, तीन दिल दीन भैया, छठ दिल हमारी तरफ से, ओकरे बाद आप एकदम धका धक गाना गावा। दीन है यार, दिलिया बताओ। ना तोड़े, वन डे एग्जाम तोड़े हैं। हाँ। जा काका, डायलॉग ना बोला, वो कहा थे। दूसर बताओ, कोनो बड़वार वीडियो डायलॉग तब याद रहे, बड़वार कहानी वाला अगर याद होई कोनो तो को बताओ, ओका मार दे, कहानी वाला डायलॉग याद रहा। ओ, ये आदर्श मिश्रा बोला था, वो भी मस्त है, मतलब ये इसका मतलब कि फूफा वन जो बनाए थे उसका भी मस्त है भैया, बहुत बहुत धन्यवाद। उमेश कुमार पाल, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है भैया, दिल से धन्यवाद। अंकुश गेमर भाई, मेरा लाइट है, जयमाल और साउंड है। अरे यार, अंकुश गेमर के लाइट है, साउंड है, जयमाल है, कुल मिला के। शुरू करवाई था भाई, ठीक यार। हमरे भी हम करवा देता है। निरहुआ पक्की में कहिए भैया, आपके वो भैया जेका जेका संपर्क करे, कोई लाइट, साउंड, जनरेटर, अंगनेटर, दुनिया भर के जयमाल और माल, तो ये सब भैया अंकुश गेमर संपर्क करत जा। बस और को बताई यार। व्यवस्था देही कम पैसा। हाँ, कम पैसा में ज्यादा व्यवस्था देही। भैया, हमरे भैया हमारे को, हेलो, हमरे भैया चलाए भाई, गेमर। शुभम यादव, ज्ञान तब, ज्ञान तब का लिखे भैया, जौन कुछ लिखे आप समझ जाए, बस शुभम यादव नाम लेते भैया। नमस्कार, मेरा शुभ नाम, अच्छा, नाम शुभम यादव है। शुभम यादव भैया नमस्कार, मैं सुल्तानपुर जिले के मोती मोती नगर क्या है? मोतीगरपुर भैया, हाँ, मोतीगरपुर भैया, जान नाई बाटे होए। मोतीगरपुर के बबरही गांव से। अच्छा, मोतीगरपुर बबरही गांव से हैं भैया। भैया आपको शुभम यादव जी नमस्कार। संजय वर्मा, हाय हाय भैया, कैसे हैं? उमेश पाल, आपकी कॉमेडी बहुत अच्छी होती भैया, दिल से thank you. आदर्श मिश्रा तक ऐसे ही ऐसा लखत हैं यार, वाह भेजे हैं, वाह। चुप्पे से नहीं करन, चुप्पे से। शिवम सुल्तानपुरिया, आप सबको लेडीज कपड़ा चाहिए तो बताना। अच्छा ही यार। अच्छा, सूरत से मिलेगा मस्त। अच्छा भाई, सूरत गाहक आ। आवे लगे भैया, हमरे खातिर ले हम पहिरे। विकास किंग 1059, हेलो सूरज भाई। अरे भैया, भैया कैसे आ हो? उम्मीद करते बहुत अच्छा हो। सुनील सोनी, बहुत तगड़ा सॉन्ग तैयार, अच्छा है भैया। देवी गीत भैया, बहुत बहुत धन्यवाद, शुभकामनाएं हैं आपको हमारी तरफ से, आपका सॉन्ग वायरल हो। हाँ, ऐसे रुक जाओ। अरे साला, इन्हीं लोग नेटवर्क था यार। अरे साला। काका प्यार मारे अपलोड करें वीडियो। यार राजा कितना मस्त फोटो ये खिंचा रही मुझे, हाँ, चल इसी। भाई, ये थोड़ा नेटवर्किंग प्रॉब्लम होइ रहा, खातिर क्षमा चाहता ही। अच्छा, हाँ, स्टडी टाइम स्टूडेंट, गणेश भाई का बोलने का तरीका बहुत अच्छा लगता है। भैया, का करबा भैया, आप सब बात वैसे कोशिश रहत भैया सबके हंसावत रही, लेकिन अगर बहुत दिन गलत समझ ले। शिव पूजन फालतू वीडियो, फालतू ही वीडियो डाला था, का चैनल बनाया यार? शिव पूजन, ए भैया, शिव पूजन कहाँ रेडियारपुर वाले हैं वो? का टारगेट है? का टारगेट? ठीक है, उनका चैनल में वो आए शिव पूजन फालतू वीडियो। भैया गुस्साया जिन, उसे मजा लेते ही हो। विकास किंग, क्या, हाँ, सूरज भाई क्या हाल? एकदम मस्त है भैया। रोशन कुमार यूपी 72, यार राजा प्रतापगढ़ का आज ये छाए रहा। संजय वर्मा, पहचाने नहीं, अभी तक नहीं पहचाने भैया। और कुछ बतावा, कहाँ से आए आप तो पहचाने। यस के टेक, हेलो सूरज भाई, भैया नमस्कार, कैसे आए? भैया सौम्या कश्यप, हेलो हेलो, कैसे आहा? ओ, आहा, जौन कुछ भी हो, गलती कसूर माफ करा जाए भैया। अरे चाहे बिट्टी हो चाहे भैया, सबको नमस्कार आए, प्रणाम आए। भाई आपका वीडियो एक नंबर, मतलब तीन ठे से विकास किंग जौन है, जैसे जैसे दिन में और टॉप, अच्छा, टॉप एसवी क्रिएशन, सुधीर वर्मा। अरे सुधीर भैया, कैसे आओ? का हो सुधीर? राहुल राजपूत, सूरज भाई एक गाना गा दो यार, बेवफा थोड़ा रे यार, भैया यार, लाइव पार्टी का बताई यार, इंस्टाग्राम पे गाओ। अरे, इंस्टाग्राम पे गाई ज्यादा मजा भैया, इंस्टाग्राम पे अब थोड़ा लाइव में मतलब बहुत जने ने वह बुरा मान जाइए, कहीं हमार कमेंट ना पड़ता, दूसरे के पढ़े जाता, छोड़े जाता। प्रिया चिट वीडियोज, हेलो सूरज भाई। अरे भैया कैसे आप भैया? अजीत भैया, शायद आपका नाम अजीत है, इतना याद है हमरे। और टॉप एसवी क्रिएशन सुधीर वर्मा, अरे भैया जान गए। अच्छा, तुम्हारे पास का संजय वर्मा, हमारे पास का संजय वर्मा, संजय वर्मा। यार भैया क्लियर बतावा यार, उस ना समझ पावत है भाई। एक जने संजय वर्मा हमरे रिश्तेदारिये में हैं, ओकरे बाद एक जने हैं हमरे मामा किहाँ हैं, अब और ना समझ पाते। टॉप स्क्रीन सुधीर वर्मा कई दें लिखी भाई। यार तू प्रिया जी वीडियोज, कैसे हैं सब लोग? भैया हम लोग एकदम मस्त है। सौम्या कश्यप, व्यायाम का वीडियो एक नंबर आता। हाँ? व्यायाम कौन? का आता है? हाँ, एक नंबर वीडियो डउबे करत हैं काका ऊपर। यस के टेक, सूरज भाई कैसे हो? एकदम मस्त है भैया। यस के टेक, ए टॉप, मैं सुधीर भैया कैसे है? एकदम मस्त है भैया। हम तो तुम सोचते ही मस्त ही हो भैया। मैं सिस्टर बोल रहा। अरे सौम्या कश्यप सिस्टर जी कैसे हैं? गलती होई बिट्टी, गलती होई, गलती होई, गलती होई गई। महेंद्र कुमार गौतम, गणेश और सूरज भाई आपकी एक्टिंग कमाल की है। मैं पट्टी से हूँ और का लिखे हो? का लिखे रहा हो इनमें? हाँ, पट्टी से हूँ और अच्छा, गड़ौरी खुर्द विलेज। आप लोग अरे नहीं, मामा की गई नहीं तो यार। 3 बनाए। भैया महेंद्र भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप फूफा 1 देखा, फूफा 2 देखा, दोनों प्यार द्या। फूफा 3 खातिर कमेंट कर देना, फूफा 3 आए, बम्बई में आए फूफा 3, टेंशन नहीं ले। फूफा 3 जौन आए वीडियो बहुत खतरनाक रहे। जाके मुंबई में शूट कर जाता ओका है। मुंबई में शूटिंग हुआ ओका, टेंशन नहीं ले। पक्का। एमके ब्लॉग 15, एक बार फिर से वही डायलॉग, जैसे जैसे दिन में बैठल जाला वैसे वैसे। अरे भैया, बस आप सब का बहुत प्यार द्या भैया। ये जान इंस्टाग्राम में इस समय 1 लाख से ज्यादा रील बन चुका है। इंस्टाग्राम पे छाई। 1 लाख से ज्यादा रील। बाकी अपनी आवाज हमसे छाई गई भैया। बाकी मजा बहुत आप सब प्यार बहुत ज्यादा मिले भाई। 6 मिलियन व्यूज हमार क्रॉस हुई, जौन हमार रियल, मतलब जौन हमारी आईडी पर रही। बाकी बहुत जने जौन भैया हरे बनाए रहे हैं सबके, कइयो जने कइयो मिलियन का भैया, 2 मिलियन, 3 मिलियन, 4 मिलियन, मतलब बहुत ज्यादा वायरल भा। आप सब बहुत प्यार मिला इंस्टाग्राम पे। और आज 1,15,000 फॉलोअर होइए, सबका, आप सबका आशीर्वाद है, आप सब प्यार है, बस और कुछ ना है भैया। अरे जब कहा था एकदम बोल दी क्या काका? बोल रहे। कैसे, कैसे शुरू रही हो? ऐसे ना बोल दे, अगर दो चार जने कमेंट कर देंगे, तब पक्का बोल दे। हाँ, करे। मतलब दो चार जने बोल दे, काहे मामा के यहाँ का, अरे संजय वर्मा मामा के यहाँ का, मामा कैसे है? तब शायद मामा ही होगा। दो चार लोग अगर वही डायलॉग का कमेंट कर लीजिए, पक्का हम बोल देंगे वही डायलॉग। हाँ, टीम कॉमेडी 21, काका एकदम छपरी लग रहे हैं। हाँ भाई, इनका छपरी वाला रोल है ये, बस और कुछ नहीं। राहुल राजपूत, सूरज भाई गाना गा दो यार, एक बेवफा। अरे यार भैया का बताई यार, बेवफा तूने प्यार में बदनाम कर डाला। बेवफा तूने ही तो प्यार में बदनाम कर डाला। स्टॉप देख ले ओकर कितना बदनाम स्टॉप देखा, एकदम बदनाम कर दीन है, पुनत भवा है और सब बदनाम कर दीन है। धोखा को पावा। मैं अजीत, हाँ भैया, अजीत, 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 समझ गए भैया, हुआँ से आप बहुत दूरी से आए रहा यार, अरे सतहरिये से आए थे, हाँ। वाह, वहाँ बारिश हो रही है। हाँ भाई, बारिश होता है। एसके टेक, सूरज भाई, सनी देव जाते हो? सनी देव नाई भैया, मैं कहूँगा नाई सुने बाटी बस यार, सनी देव नाई गए। देसी बॉयज कॉमेडी शो, काका भैया, काका फैन है भैया, दिल से धन्यवाद काका। विकास सिंह 1059, सूरज भाई न्यू वीडियो कब तक आएगा? भैया न्यू वीडियो की शूटिंग शुरुआत हो चुकी है, बस रेट गड़बड़ा चुका रहा, थोड़ा मामा चला गए दिल्ली, 2 दिन दिल्ली जाए लगा, ओकरे बाद भैया लौटे हैं, ओकरे बाद अब शूटिंग शुरू भैया, अब 3-4 दिन बाद वीडियो आएंगे। बिना तेल गाड़ी चालू हो गया। इंस्टा वीडियो नहीं बना दे, अब बतलात है। भैया कुल मिला के आज शूटिंग स्टार्ट होए बाटे, कम से कम 2 दिन शूटिंग होए, 3 दिन बाद वीडियो आ जाए, नई वीडियो आओ, बहुत खतरनाक, मतलब बहुत खतरनाक वीडियो आए, बहुत खतरनाक ना कहा तो वो खतरनाक आए। यार, सचिन का सुना। काहे के वो मेन वॉइस रिकॉर्डर रहे ना। पहले सुना, पहले डायलॉग। कहाँ गए? जैसे जैसे दिने बैठे जा। अच्छा, एमके ब्लॉग 50, एक बार फिर से वही डायलॉग दो बोल दो यार, जैसे जैसे दिन में बढ़ल जाओ वैसे वैसे। बोल। अरे यार भैया, कैसे बोली? बोला तो हम बाटी। का रे? का रे? ए काका। का बा? काका हो। ए सारे बोलबे का का करता है? जैसे जैसे दिना बैठा जात बा, हाँ। वैसे वैसे हमरे मलवा के अदिया बढ़ी जात बा काका। चुप रहो सारे, नहीं रोवा जिन कर रहे, काहे रोवत है? अरे मोरे करेजा हो, तू कैसे छोड़ चली गऊ? मर जाबा तू, ठीक है ना? भैया रे, अब लाइक कइ दे जा, अब लाइक कइ दे जा भैया रे, बस आप सब खातिर कइ दे, आप सब मजा मिले, बस और कुछ ना है। हमसे मतलब मस्त रहिए आप सब, आप सब एकदम खुश रहा, हमसे खुश रहिए, बस और कुछ ना है। बोलवा दे, वो बोल दे भाई, बस खाली एनर्जी जिन कम कर जाएगा ना बस। एक जने भैया कह रहे हैं, दगवान बेवफाई वाला गाय दिया, गाय काका के बेवफाई वाला। बेवफाई। ई चनवा तरैया, उ गड़ैया, उ मड़ैया, उ अरारिया। का गावत है रे? दे दी प्यार के गवाही। उल्टा सीधा गौवा लातो खावत। तोरा के केहू, हे ई, ओ निरहू। ई का बात है? हे उ काका, केहू न चाही। पगलाइ गए। गाइस, अगर वीडियो अच्छी लगे, लाइक करें, शेयर करें, फॉलो करें। बाय बाय। ये भैया इनका म्यूजिक है। ये भैया थोड़ा खुद बनाए रहे। मधो में ऐसे बोली थे यार, वही आए। अरे मार देखा, ढेर जने कमेंट कर देन भाई, जेकर जेकर कमेंट ना पढ़ पाए, भाई, जेकर जेकर कमेंट ना पढ़ पाए, ओकर खातिर माफी चाहत बाटी। महेंद्र कुमार गौतम, आप लोगों ने अपने प्रतापगढ़ का नाम रोशन कर दिया है। आप लोग की टीम सभी को सैल्यूट है भैया, दिल से धन्यवाद। बस ऐसे आप सबका प्यार और आशीर्वाद बना रहे, पूरे प्रतापगढ़ ना, पूरे उत्तर प्रदेश का नाम रोशन करे भैया, बस और कुछ ना है। अपने अवधी भाषा को आगे ले जा, बस और कुछ ना है, बस आप सब अपने अवधी भाषा को प्यार दीजिए। पूरे भारत में हरियाली आई जाए। हरियाली आई जाए। कल वीडियो बनाओ। कल वीडियो। एक साल में पूरे भारत में हरियाली। भैया। हमें खाई सब तरह से। भैया, आप सब अपने अवधी के प्यार दे जा, अवधी के आगे बढ़ाओ जा, हमका सुनत जा, अनुराग पंडित गाना है, उनका गाना सुनत जा अवधी में, ओकरे बाद अवधी में कॉमेडी माल हमसे बनौते ही, यही अखिलेश रमेश भैया रे बनौते हैं, उमेश निषाद भैया रे बनौते ही हैं, मुत्तन दादा रे भैया बनौते ही हैं। और एक सुल्तानपुर के ना संजय यादव भैया, नोक भैया नमस्कार है भाई, संजय यादव एकदम दबाई कॉमेडी बनाए रहा, बहुत मजा आओ देखे में। भैया ऐसा ना है कि हमसे कॉमेडी बने, क्यों कॉमेडी आ रही, कॉमेडी सबको देखी थी, चाहे उमेश भैया हो, चाहे मुत्तन भैया हो, चाहे चाहे जो हो, हाँ, चाहे अखिलेश रमेश भैया हो, सब वीडियो देखा जाता है। और भैया अपने अवधी भाषा को बहुत आगे ले चले गए, सब कोई एक होकर के, बस जैसे आप लोग ऐसे लगातार काम कर रहे हैं, आप लोग मतलब हर किसी को सपोर्ट कर रहे हैं, अपनी अवधी भाषा को कितना सपोर्ट करें, बस आप लोग ऐसे ही सपोर्ट करते रहिए, अपना प्यार और आशीर्वाद बरसाते रहिए। और भैया अनुराग पंडित भैया एकदम जुड़ गए हैं, फोन काट दो भाई। ले, रुक गई। फोटो आपस में थमले जरा लागत देखे के ना। शुरू में? अरे साला गड़बड़ा गया। कब है? अब चले कैसे यार? अरे भैया रे, थोड़ा फोन आ गिरा, गड़बड़ा गिरा, वो तो भैया रे, बस यही बातचीत चल रही है कि अपने अवधी के आगे बढ़ावे के, बस आप सब प्रतापगढ़ के। अच्छा, अच्छा। बस ऐसे आप सब आशीर्वाद और प्यार बरसाए रहा जब बस। हम पढ़े ना इस तरह। देसी बॉयज कॉमेडी शो क्या कर रहे हैं? संजय लिखे हैं, बेस्ट ऑफ लक भांजे। संजय भैया, ओ संजय मामा जी, बहुत बहुत धन्यवाद। बस आप सबको प्यार ऐसे आशीर्वाद बना रहे, भुलाए कि भैया कह दे रहे गलती से। टीम कॉमेडी 21, गणेश भाई मुझे पहचान रहे हो? रेडी ग्यारहपुर में केटीएम से आया था समोसा की दुकान। अरे भैया, पहचानते भैया। शक्ति सिंह के। हाँ भैया, पहचानते आपका नाम। ओ हाँ, चैनल नाम बताओ भाई, चैनल नाम बताओ। यही है जौन मतलब कमेंट करे है, टीम कॉमेडी 21। एक बार और कमेंट करा भाई, वो बताइ दी, क्लियर करा, यही है। पुष्पा कोरी, भैया, मेरे हस्बैंड आपके बहुत बड़े फैन हैं। ए, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। अब का बताई, बस यही जान ला, एकरे आगे कुछ कही ना, ऐसे गोड़ धइले ऐसे दूरी से। आप सबके दिल से धन्यवाद, आप सब इतना प्यार देते हैं, आशीर्वाद देते हैं, बस और कुछ नहीं। बलराम कुमार प्रतापगढ़िया, सूरज भाई का चश्मा लगाए हैं। लुके नाइस लगा। अच्छा, का लुक नाइस लगा भैया? बहुत बहुत धन्यवाद बलराम भैया। अब तोहार मुंडा बनवाइ देई, मुंडा तोहार रंग कराइ देई। पैसा हम दे, मुंडा बनवा दे। अच्छा, टीम कॉमेडी 21, हाँ भैया, यही है, बस आपके अच्छा सहयोग की ज़रूरत है भैया। बिल्कुल, टीम कॉमेडी 21 को आप लोग सपोर्ट करिए भैया, कॉमेडी बनाते हैं, अच्छी अच्छी वीडियो बनाते हैं, आप लोग इनको भी सपोर्ट करिए। आप लोग भैया को सब्सक्राइब करिए, सपोर्ट करिए, जैसे आप लोग हमें प्यार दुलार आशीर्वाद दे रहे हैं, बस वैसे टीम कॉमेडी 21 को दीजिए भैया। अरे लगाई के हैं यार दोस्त, हैं भैया, सब्सक्राइब कर दीजिए, सबके धक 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 सर्च करा जा, नहीं सर्च करेंगे तो भैया सर्च कर लीजिए यूट्यूब पे टीम कॉमेडी 21, तो सब्सक्राइब कर लीजिए आप सब मिलके, भैया को आगे बढ़ाइए, प्यार दीजिए, आशीर्वाद दीजिए। देसी बॉय कॉमेडी शो, अरे मामा मुझको भी पहचान, ना पहचाना। अच्छा, रोहित वर्मा, रोहित वर्मा भैया कहाँ भैया? भैया कहाँ से आए का बताओ, तब शायद पहचान पाउब भाई, बाकी ओस ना पहचान पाउब भाई। ये कुल माटी पोछ देते हैं। बस भैया रे, आप सब प्यार आशीर्वाद ऐसे बना रहा है, एक से एक कंटेंट आवत रहे, कंटेंट जौन है एकदम खतरनाक खतरनाक है भैया, मतलब कुछ दिन के बाद वीडियो क्वालिटी और बढ़ जाए, बीस जान ला देखे में एकदम मजा आए। अबे थोड़ा संसाधन शूटिंग करे वाला कम है, संसाधन ले वाला ही हो। शूटिंग करे के संसाधन हो जाए, तो हर एक चीज होए, तो एकदम तगड़ा तगड़ा होए। बस आप सब प्यार और आशीर्वाद सपोर्ट ऐसे बना रहा है, बस और कुछ ना है। हम लोग काम करने से पीछे नहीं हटेंगे, बस आप लोग प्यार बरसाते रहिए, अपनी अवधी भाषा को आगे बढ़ाते रहिए। अवधी भाषा में जितने भी लोग काम कर रहे हैं, हाँ, सबको आगे बढ़ाइए, सबको आगे बढ़ाइए, एकदम चापन चाप। अवधी को ऐसे उठाए सनसनाए, बस और कुछ ना है। आग लगा दी। बस भैया। भाई मतलब आग लगाई। हाँ। अवधी भाई मतलब आग लगाई। ASA Sachin Jaunpur, भैया जौनपुर से देखा था भैया, बहुत बहुत यार, जब प्रतापगढ़ छोड़ के अंत ही कमेंट आवा था। बाकी प्रतापगढ़ वाले भैया हवे केरन, जब तक अपने घरे वाले ना आए, तब तक बहरे वाले ना आए। ये भी दिया, घरे वाले, बहरे वाले सब सपोर्ट बनता है, बस और कुछ ना है भैया। बस ऐसे प्यार और आशीर्वाद सबके बनाए रहे, बस और कुछ ना है। भैया, आप सब इंस्टाग्राम बहुत जल्दी जौन वायरल करा कंटेंट। ज्यादा कुछ सोचे ना रहे, इतना जल्दी हो जाए ना, का का सोच रहा है? एक टाइम में होगा 10 फायदे। हम खुदे ना सोचे रहे यार, इंस्टाग्राम कबो हमारो 10,000 फॉलोअर होए। तो पता ना है कहाँ चनवा तरइये वायरल कराए दे भाई, 10 मिलियन पहुँचे वाली है। ओकरे बाद कईयो वीडियो मिलियन मिलियन गए, 3-3 मिलियन, 4-4 मिलियन, 55 मिलियन, 6-6 मिलियन। बस ये सब आप सब प्यार है, आशीर्वाद है, बस और कुछ ना है। बस ऐसे ही आशीर्वाद, प्यार और बरसात बनाए रहा जाए, बस और कुछ ना है। हम लोग लगातार काम करते रहेंगे आपके लिए, आपको हंसाते रहेंगे। आप लोग हंसते रहिए, हम हंसाते रहेंगे। बाकी अब यही काम है यार। अरे बोलिए, अरे, हाँ। और भैया, अरे फूफा जी 1, फूफा जी 2, दोनों एकदम झकास वीडियो आए, जाके देखा जाए, एकदम लड़कियाई वाला भरपूर, मतलब कि का इसे बताई, देखे के बाद पता लगे, एक नंबर कॉमेडी बनाई यार। चना किधर है? घर? उन्हें कुछ प्रॉब्लम है, आएंगी, जल्दी आएंगी। भैया, अर्चना को थोड़ा प्रॉब्लम है, आएंगी, अर्चना आएंगी भैया, उनका एक वीडियो वायरल होता, देखा ना है? अनहरी पतोह रही का? अनहरी पतोह रही, अनहरी पतोह 2 बहुत जल्दी आप अनहरी पतोह 2 आवे वाली है बहुत जल्दी। तब आप सब फिर एक बार मिलेंगे आप सबको देखने के लिए, ऐसे ऐसे बीच बीच में आवत रहिए। डायरेक्ट एकदम खतरनाक वीडियो आएंगे अनहरी पतोह 2 में, क्योंकि आप लोग उसको बहुत ज्यादा प्यार दिए, बहुत ज्यादा ना, तब वो ठीक ही ठाक दिन आते हैं भाई साहब। 5 लाख पहुंचा है। 5 लाख क्रॉस हो गया, मतलब कि अच्छा खासा प्यार दिए आप लोग, मतलब तुरंत नहीं मिला, लेकिन फिर भी धीरे धीरे मिलता गया, अब मतलब मिल चुका है अच्छा खासा प्यार। बूंद बूंद से घड़ा भरता है। घड़ा भरता है, तो हम इसी प्यार से खुश हैं, हमको एक एक वाला प्यार नहीं चाहिए, बस लगातार मिलता रहे, धीरे धीरे मिले, लेकिन लगातार मिलता रहे, बस और कुछ नहीं। एक बार चढ़ के उतरना नहीं है, चढ़े और फिर चढ़ते ही चले जाए, बस ये चाहिए, बस आप सब प्यार ऐसे मिलता रहे और कुछ नहीं। तो भैया, अरे, अनहरी पतोह के सेकंड पार्ट जरूर आए, बहुत खतरनाक वीडियो आए, काहे से कि अनहरी पतोह 1 के आप सब बहुत प्यार देत गया है, बहुत आशीर्वाद देत गया है। अच्छा, किशन वर्मा, सूरज भाई कैसे हो? एकदम मस्त है भैया। देसी भाई कॉमेडी शो, राहुल के भाई बोल। वो वही, वो राहुल के भाई रोहित है। कौन राहुल? अरे वो मोबाइल पर जो साथ में पढ़ता है। कोनी के राहुल है। अच्छा, अच्छा, अच्छा। के भाई रोहित है। पटेल घनारा, घराना, सॉरी, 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 सॉरी। घराना। घनारा बोल दिए रे, घराना। पटेल घराना ऑफिशियल, भैया पटेल घराना ऑफिशियल को नमस्कार, प्रणाम है। पटेल हम वही पटेल तू हुआ, नमस्ते। बोला भैया एकदम, हाँ, आप प्रतापगढ़ में कहाँ से हो भैया? पटेल घराना भैया, हम प्रतापगढ़ पट्टी से, ये जान ला पट्टी से। एक दिन काका चला गया पट्टी, पट्टी के हर एक जगह ही मेन मेन जगह ही वीडियो बनाओ भैया। हर मेन जगह बन ये बा। अरे यार, खड़ा होई केवल लोकेशन देखाओ, वो मेन मतलब कुछ कॉमेडी न रहे, केवल लोकेशन देखाओ भैया, पट्टी में ये जगह खड़ा बाटी, ये वीडियो बनवाता है। हाँ। बस आप सब ऐसे प्यार दे जाए, बस। दिन में कैमरा नहीं चले। हाँ, कैमरा ना चले, केवल फोन लाइट चलाओ और रील बनाओ एक हिसाब से। और ये पट्टी में चला, पट्टी के एक बढ़िया बढ़िया जगह ही रील बना के डालब। 1 घंटा का समय आपको पूरा पट्टी को वायरल करवे के है, ओकरे बाद तब पट्टी वाले चीन्हे लगी, तब शूटिंग कर एकदम दबा के। वैसे ढेर भैया रे चीन्हे लायक बाटे, ढेर जने आशीर्वाद दे देन, मैं पहुँचे के बाद कम से कम कोनो मतलब तकलीफ शूटिंग में दिक्कत ना हो। शूटिंग दिक्कत ना हो, बस भैया हमका सीन करे के, भैया, भैया कह ले, भैया कह लिया, तुरंत भैया सबके प्यार मिलता, आशीर्वाद मिलता, ऐसे कोनो बात ना है। थोड़ा सोचा था यहू बन जाए ज्यादा यार। किशन वर्मा, राय साहेब को मेरा नमस्कार, मामा तोका नमस्कार बोल रहे हैं। मेरा, अच्छा, पटेल घराना। भैया नमस्कार किशन भैया, का हाल भैया? हम रानीगंज से हैं, आप पट्टी में कहाँ से भैया? पट्टी में आमापुर जानता, हम आमापुर से बाटी भैया। रानीगंज राजू समोसा खाए, रानीगंज रहिए। हाँ, रानीगंज समोसा खाए। का हाल भैया किशन भाई, का हाल बा? एक दाईं जब जात रहे काका अपनों से हाँ, हुआँ। हाँ, हाँ, हाँ। जब जात रहे हुआँ, इलाहाबाद जात रहे। इलाहाबाद जात रहे यार, वहीं हाँ, वहीं खाए थे यार। वहीं रुका रहे। रानीगंज में। तो भैया, अरे बस आप सब ऐसे प्यार और आशीर्वाद बरसात रह जाए, 36-37 मिनट होए वाला है। जानते हैं। वो हम जानते हैं। हाँ, तो भैया वहीं से ही जा। ये अच्छा, MK blog 50, आप सभी कलाकारों को हमारी तरफ से जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम, जय हिंद, जय भारत। जय अवधी। जय अवधी, अवधी के नाम नहीं भूला जाए भैया, अवधी के आगे ले चले के बहुत दूर तक। पुष्पक कोरी, मैसेज डिलीट कर दी। देसी बॉय कॉमेडी शो बोलो। हाँ देसी भैया, बोला भैया, का बताई यार, चीन्ह नाहीं पावते, कहाँ से हैं आप? सीधा सीधा बताइए, आप कहाँ से हैं, किस गांव से हैं? दिलवा दुखाई। कॉपीराइट दे देगा अभी। 1 मिनट और चलिए। ओ, सरवन, सरवन और सूरज भाई ठीक, एकदम मस्त है भैया। आप कैसे हैं? उम्मीद करते हैं आप बहुत अच्छा होगा। शिव कुमार। शिव कुमार, शिव कुमार, शिव कुमार भैया, नमस्कार, कैसे हैं? कहाँ बाटा? हाँ, नींद लगे का तोरे? तब जागा। तो भैया, अरे बस आप सब ऐसे प्यार और आशीर्वाद बरसावत रहा। महेंद्र कुमार गौतम, मेरी बुआ का घर आमापुर है। अच्छा भैया, बुआ घर आमापुर आए हो भैया, आमापुर बुआ के घूम जाए, मौसम भी चला। मिठाई उठाई खिया जाए एक दिन बुआ के चल के। काका, चलेंगे बुआ के चल मिठाई खाए। महेंद्र कुमार। पटेल घराना, जल्दी। जय हिंद। अच्छा, जय, ओ, सॉरी, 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 जय हिंद मरता। जय हिंद भैया, जय, कैसे काका, जय हिंद। जय हिंद। किशन वर्मा, एकदम मस्त, कैसे हो भाई? एकदम मस्त है भैया। महू जय शंकर, हाय, जय शंकर भैया, जय शंकर। जय शंकर भैया, जय शंकर, कैसे हा? पटेल घराना ऑफिशियल, आप आर भैया समझ नहीं आए पाए का लिखे है। आपकी एक्टिंग बेस्ट है यार। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, बस आप सबको प्यार है, आप सबका आशीर्वाद है, बस और कुछ नहीं है। जय शंकर, ठीक है। अरे भैया, मैं एकदम मस्त ही, खाना पीना लेकिन अभी कहाँ होए। तो भैया, 40 मिनट पूरा होए वाला है, तो आज के लाइव बस यहीं समाप्त। काहे से काका का लेट होता है, थोड़ा जाएगा घरे। निरहुआ, अच्छा, निरहुआ भैया को बुला। ए निरहुआ, जल्दी से आओ, जल्दी दौड़ के आओ, दौड़ के आओ, 40 मिनट होए वाला, दौड़, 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 दौड़। या कमेंट करे रहे। जी, हाय। क्या निरहुआ साहब बुलाओ? भैया। पटेल घराना ऑफिशियल। भैया रे गोहराई, बहुत बहुत धन्यवाद, लेटर है। भैया, लेटर है छिनियारी के। कैसे भैया प्रसाद का करे भैया यार, कैमरा नान, मतलब फोन में नान का, जितना जने हमार है, हमार है। कैमरा इतना नान का, इतना नान का। तो भैया रे, काका, बाय बाय करा जल्दी से। भैया रे, नमस्कार, बाय बाय, जाते अपने घरे हम। बाय बाय, फिर मिला। यार, प्रीतेश कुमार sir, good night. Good night sir, कैसे हैं? उम्मीद करते हैं कि आप बहुत अच्छे होंगे। पुष्पा कोरी, आप लोग प्रतापगढ़ को फेमस कर रहे हैं ऑल इंडिया। हाँ। धन्यवाद जी, धन्यवाद। बस आप ऐसे सपोर्ट करते रहिए, अपना प्यार बरसाते रहिए। आप लोग कैसे हैं सर? बाय बाय जान। प्रीतेश निषाद, ओ कुमार, कुमार, सॉरी, सॉरी, प्रीतेश कुमार। एकदम भैया हमसे मस्त है, आप कैसे हैं? रोशन कुमार, बाय बाय जान, बाय बाय भैया। पटेल घराना ऑफिशियल, निरहुआ भैया को बुलाया यार, निरहू भैया रहे न यार, भैया यार, यार। ये निरहू, ये। रुकिए सर अभी, आओ, प्रीतेश कुमार बोल रहे, रुकिए सर अभी। हाँ भैया बोला। यादव 2.0, पीछे वाले भैया का लिखे है भाई? बवासीर बा का? पिछवा के बा, मामा कादा का हो? को यादव जी? का हो यादव? का मजाक का जोदार? संकटा? ए बिरजू। ए यादव, काहे मजाक छूटी? काहे मजाक करता हो? अपने ट्रेन छूटी के बाजू। पटेल घराना ऑफिशियल, जय हिंद भाई लोग, भाई ये नहीं रहू, जय हिंद। जय हिंद भाई, जय हिंद। जय हिंद। प्रीतेश कुमार सर, हम आपकी सभी वीडियो को लाइक करते हैं भैया। प्रीतेश भैया, बहुत बहुत धन्यवाद, ये हमें बोलते हैं धन्यवाद दिल से, thank you भैया। आप इतना प्यार करते हैं, आशीर्वाद देते हैं हमारी वीडियो को, दिल से thank you. ये दिलीप कुमार, बाय बाय, बाय बाय भैया। अरे सर, हम आपके सभी वीडियो देखते हैं, लाइक देखते हैं भैया। प्रीतेश भैया, दिल से धन्यवाद। संदीप कुमार प्रजापति, हाय भैया। अरे संदीप भैया, कैसे हैं? उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा। दूर दिल दिया, धन्यवाद। तो भैया रे, बस आप सब इतना अपन अमूल्य समय निकाल के लाइव में आवत गया, आप सबके दिल से thank you है, दिल से धन्यवाद है। बस आप सब ऐसे अपना प्यार आशीर्वाद बरसाए रहा जा भैया रे। यादव टू पॉइंट। अरे भाई, ये निकले थे यार, ससक गवाड़ी भाई। हाँ, आप बोला। तो भैया रे, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। फिर मिलते ही कौनो नया वीडियो में। आरके गेमर टीजी, हेलो भाई, आप सब वीडियो ते बहुत, भैया बहुत बहुत धन्यवाद। वीडियो देखा तो लाइक करता, बहुत दिल से धन्यवाद। अवधेश चौहान, गुड इवनिंग, गुड इवनिंग भैया, कैसे आप? उम्मीद करते हैं। पटेल घराना ऑफिशियल, जो कभी संघर्ष से परिचित नहीं होता, इतिहास गवाह है, वो कभी चर्चित नहीं होता। वाह, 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 क्या यही बात तो बा भैया, तो हमसे इस समय का करता है, संघर्ष करता है क्या का? और का करता ही? संघर्ष करता ही हो। अमन एडिट्स स्टेटस 39, भाई एक काम। भैया बोला एक काम जौन को जो है। प्रीतेश कुमार सर, हम भी उत्तर प्रदेश से हैं। भैया उत्तर प्रदेश कहाँ से भैया? हम लोग प्रतापगढ़ से हैं, आप कहाँ से हैं? हम उत्तर प्रदेश से ही। उत्तर प्रदेश प्रतापगढ़ से, पट्टी से। भैया अमन एडिट्स स्टेटस 39, एक काम भैया बोला, कौन कमवा है भाई? पवन कुमार 43, गुड भैया, दिल से धन्यवाद, thank you. शाबाश यो बेटा, रोलिंग चलता है। जुनून बहुत तेज आई यार भैया, देखा था मन नसी नसी देखा माथवा के सोच के। रोल कैमरा एक्शन, रेडी। मन का मारी नहीं रोकना तो तोड़ डाई। अखिलेश कॉमेडी शो के साथ वीडियो बनाओ। और क्या? ओ या। बड़ा दूर गए यार भैया, हमारे घर से 40-45 किलोमीटर दूर है। पास उस अरे अमन भैया बोला भाई, का मतलब प्लीज बोल देता, कमो बताओ भाई। अमन भैया कमो बताओ। पटेल घराना ऑफिशियल, काका का लुक मस्त है। काका का लुक भैया थोड़ा वीडियो में रहा ना, वीडियो के हिसाब से करें, वीडियो में खतरनाक इनके नाम से आवे वाली भी है। और प्रीतेश, हम, अच्छा, प्रीतेश भैया अम्बेडकर नगर से हैं भैया, धन्यवाद। सर जी। हाँ, पुष्पा कोरी, आशा है आप लोग ऐसे ही सभी को हंसाते रहेंगे। बस आप सबका प्यार और आशीर्वाद बन रहा जरूर। बस उम्मीद यही है, कोशिश, उम्मीद नहीं, कोशिश यही है। यादव 2.0, प्रतापगढ़ रानीगंज में आओ भैया, बिल्कुल आएंगे, कभी मौका मिले तो रानीगंज जरूर आएंगे। पटेल घराना, सूरज भाई, काका का लुक बहुत अच्छा, लुक हॉट है भैया, हाँ एकदम मस्त है। अवधेश चौहान, हमें भी अपने ग्रुप में शामिल कर लो, कर लो, कर लो। बिल्कुल भैया, जय जय बाबा, आप सब काम करा। पटेल घराना ऑफिशियल, काका, your look is very hot। हाँ भाई, एकदम हॉट है इनका लुक, एकदम हॉट है। Team 21, I love you भाई, love you too bro। Team comedy 21 भैया, इनका से सपोर्ट भैया, टीम कॉमेडी 21 सपोर्ट करा जा भैया, सबको सब्सक्राइब कर ले जा। ए यस सनी, उसे पढ़त रहा। 12:32, सूरज भाई कैसे हो? एकदम मस्त है भैया। ये का लिखी वो? ठीक है, पकड़ा अपन फोन पहिले। चढ़िए, टूटिए लेबे। फोन टूटे ना। सतीराम निषाद, सूरज भाई वीडियो में। हाँ भैया, आवाज किसको लाएं? अच्छा, अर्चना को लाएं। अर्चना आई भैया, बिल्कुल आई, बहुत जल्दी आई, जब आई एकदम खतरनाक वीडियो लग साथे आई। जय शंकर, सूरज भैया, भदौड़िया राजा दिखाई नहीं दी। भैया, भदौड़िया राजा सब काम कर रहे हैं एकदम धकाधक, धकाधक। सब वीडियो यूट्यूब पे है, आप लोग सर्च करके देखिए। आवा भाई गारापुर भैया, अरे गारापुर आओ भाई, गारापुर अपन जान ला घर आए, चाहे जब घूमे तो मामा कहीं तबे पहुँच जाब। अच्छा, अमन एडिट्स भैया, ये भैया कर दो भाई प्रमोट। भैया, यही चैनल बा, अमन एडिट्स स्टेटस 39, भैया इनका सपोर्ट करत जा भैया, आज से वो सब्सक्राइब कर ले जा, शेयर कर दे जा भैया, सबके लाइक कर दे जा। अमन एडिट्स स्टेटस 39 माने 39, भैया सपोर्ट करत जा भैया सब केउ। सतीराम निषाद, अर्चना को भी लाओ सूरज भाई जी। बिल्कुल भैया, यहीं भैया, यहीं सब यहीं काम करेंगे और जब यहीं बहुत खतरनाक वीडियो के साथ हैं, यहीं लव you ऐसे बोल रहे हो जैसे सभी शादी है, हाँ? अभी शादी है? कहाँ लिखे हैं? यादव जी बोल रहे हैं, लव you ऐसे बोल रहे हो जैसे अभी शादी है। अरे भैया, का करिए, बड़ा जल्दी बोले के पड़त है, का बताई यार। प्रितेश कुमार, हम बहुत खुश हैं सर आपको ऑनलाइन देखकर। भैया, बस आप सबका प्यार है, आप सबका आशीर्वाद है, आप लोगों से बातचीत करके हम बहुत खुश हैं कि आप लोग अपना अमूल्य समय निकाल करके हमारे लिए इतना टाइम दे रहे हैं। ये हमारे लिए बहुत, मतलब, सौभाग्य की बात है, आप लोग ऐसे अपना टाइम दे रहे हैं हमारे लिए। अब रोज ऑनलाइन आइएगा, रोज आइए। अब रोज ऑनलाइन ना, रोज ना आ पाउब भाई, लेकिन कभौ कभौ आउब भाई। काहे कि थोड़ा कमवा यार लगातार चल रहा था ना, ज्यादा रात, बस यही वजह से रोज ना आए। बस पटेल घराना ऑफिशियल, काका लव you, love you to, काका की तरफ से हम बोलता ही। अच्छा, ई वाला ना होई भाई, भैया जौन होई बोला अमन भैया, चैनल हो बोला, नमो बोला। पटेल घराना सूरज भाई, गुड नाइट पटेल भैया, गुड नाइट, गुड नाइट। अमन सिंह भाई, दूसरा वाला भाई बोला कौन है? विमलेश यादव भैया, यार नाम लिए आप हमारा। अरे भैया बिल्कुल, विमलेश भैया कैसे है? उम्मीद करता है विमलेश भैया बहुत अच्छा हुआ। विमलेश भैया दिल से आपको धन्यवाद। पुष्पा कोरी, महेंद्र कुमार गौतम जी मेरे हस्बैंड हैं, वो जब भी समय पाते हैं मतलब आपकी वीडियो देखते हैं, मुझे भी दिखाते हैं ताकि हंसी थोड़ा। भाई के नाम नहीं बहुत बहुत धन्यवाद पुष्पा कोरी जी आपको। उनका देखो पहले नाम। आपको भी और आपके हस्बैंड को। आपको भी, आपके हस्बैंड को भी, आपको पूरे परिवार को दिल से। अरे यार विमलेश भैया कैसन बात करता, 18 बार नाम ले यार भैया। विमलेश भैया यार गलती हो भैया, कोनो गलती पे माफी चाहते भैया यार विमलेश भैया। थोड़ा मतलब जल्दबाजी में भुला जाए थे, मतलब देख ना पाए तो ओकर खातिर क्षमा चाहते हैं। बाकी कोशिश करते हैं कि हर किसी, मतलब हर केहू नाम लेवा जाए। टीम कॉमेडी 21, कल आ रहा हूँ मैं और सुधीर भैया। कल रहबै ने घरे यार, कल जाब यार शूटिंग करे यार, हुआँ सीन आए। कहाँ, कहाँ, कहाँ? ढेर दूर यार, नेहा घर कहाँ है? हाँ? नेहा घर कहाँ है? प्रतापगढ़। हाँ, नेहा घर भैया, मतलब जो हमारे टीम में काम करती हैं, उनके यहाँ शूट है भाई, वहीं जाएंगे हम लोग। तो आप ये वाला वीडियो हमारा मतलब शूट कंप्लीट हो जाए, उसके बाद आइए, मतलब 2 दिन बाद आवा, कल जिन आवा, परसों जिन आवा, नरसों वरसों आवा भाई, नरसों वरसों आवा, घर मिल भाई। कोमल यादव, फूफा जी हमारे घर आओ, आओ ना, अपने फूफा को ना भेजा। अब यहाँ उल्टा सीधा खियाई दे, फूफा जाइए दौड़े लगी। एके रिंगटोन ऑफिशियल 99, भाई कर दो प्रमोट भैया, यही है एके रिंगटोन ऑफिशियल 99। तो भैया अरे आप सबसे रिक्वेस्ट है, आप लोग एके रिंगटोन 99 को सपोर्ट करिए, इनको सब्सक्राइब कर लीजिए भैया। सबसे पहले बहुत बड़ी गलती काम करा, जौन लड़की फोटो लगाए, अपन फोटो लगावा, जौन काम करता है वही हिसाब से लगावा, बस और कुछ ना है भैया। बाकी हमारा कहना काम है, हम कह दे रहे हैं। और भैया आप लोग सब्सक्राइब कर लीजिए इनको, एके रिंगटोन 99 को, भैया को प्यार दीजिए, आशीर्वाद दीजिए। ये भी अच्छी अच्छी वीडियो बनाते हैं भैया। कौन टाइप वीडियो बनाओ हमका बताओ पहले, रच हमका था। पटेल घराना ऑफिशियल, कुछ बनाना ही है कुछ बनना ही है तो? अच्छा, कुछ बनना है तो समंदर बनो। लोगों के पसीने छूटने चाहिए तुम्हारी औकात नापते नापते। हाँ, ई बात बा भाई। बस पटेल भैया, आप सबका आशीर्वाद बना रहा है, आप प्यार बना रहे, बस और कुछ ना है। अच्छा, एके रिंगटोन जौन वॉच टाइम है, 300 बचा है भैया, 300 बचा है भैया, और थोड़ा बढ़ाए दे जा देख के। तर एके रिंगटोन भैया, थोड़ा लड़की उड़की फोटो हटाए के आपन जो रियल कंटेंट है, जो मतलब चलावत है चैनल, वही हिसाब के, मतलब आपन चेहरा दिखावा, अगर आपन दिखावत है तो बाकी जौन काम करता है, अच्छे से काम करा, दिल से काम करा, बस सपोर्ट जरूर मिले भैया। काहे से सपोर्ट तब तक केउ न करे जब तक भैया केउ अच्छा काम ना देखें, जब काम लगातार को सब्सक्राइब कर ले जाए, एके रिंगटोन ऑफिशियल 99 को। अखिलेश यादव, सूरज भैया, एक चीज का आप हमारा कर्जदार हैं भैया। कब दिल्ली क्या है? अच्छा, कब देइहा होगा? कहो भैया, का लिखे आ? भैया, कर्जदार किथा कही बताओ भाई साहब, किथा कही? अगर दे लाए हो तब भाई दे दे भाई साहब। स्टडी 2023, मस्त वीडियो होते हैं भाई। भैया, दिल से धन्यवाद। कोमल यादव, और भाई क्या हाल है? एकदम मस्त है कोमल जी, आप कैसी हैं? उम्मीद करते हैं कि आप बहुत अच्छी होंगी। एक रिंगटोन हंसा था, हंसा, हंस ला गुरु, हंस ला, काम करा था भाई के। स्टडी 2023, भाई आपकी वीडियो बहुत मजा आता है भैया, कौन दिक्कत ना आए। तो भैया अरे जेका जेका रिंगटोन लगावे को, इस साल नेट खराब हो गया, गड़बड़ हो गया। ये बात है। भैया रे, नेटवर्क थोड़ा चला रहा, तो ये वही वजह से थोड़ा हम दिखात रहा भाई, लेकिन ऐसे खच, ऐसे रुक रहा हूँ भाई। आपके लाइव के चक्कर में हमारी रोटी नहीं बन रही है, तो बना लीजिए, बना लीजिए। अरे कोमल जी, आप रोटी बना लीजिए, रोटी जलाइए मत, नहीं तो फिर घर वाले और बोलेंगे, "कैसे रोटी बनवत रे यहाँ?" हेलो, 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 थोड़ा नेटवर्किंग प्रॉब्लम आ रहा है, तो उसके लिए क्षमा चाहते हैं। कोमल जी, आप अपना, मतलब, रोटी बना लीजिए, रोटी जिन जलावा। नहीं तो घरे वाले कहीं, "कैसे रोटी बनाओ?" तो गुलजर ही है, बिगड़ जाइए, उल्टा हमारे से नाम खराब होए, कहीं उधर लाइव खोल बैठे रहे तबई। अगर रिंगटोन वाले भैया पूछते हैं कॉपीराइट है, कोई दिक्कत नहीं भैया, भी कोई दिक्कत नहीं, मोनेटाइज भी हो जाएगा, सब कुछ हो जाएगा, लेकिन आपको अर्निंग नहीं हो पाएगी मोनेटाइज होने के बाद। तब तक आप ऐसे लगातार काम करते रहिए, बस और कुछ नहीं। और भैया हमारा मोबाइल सही से बताओ, 3% चार्ज है भैया, बस इतना ही। भाई, हमारा भी नाम लो। फूफा जी वाला वीडियो मस्त भैया, बहुत। निर्मला देवी, दिल से धन्यवाद, दिल से। कोमल पर। अरे कोमल यादव जी, आपका नाम ले रहे हैं हम कई बार लिए, शायद नेटवर्किंग प्रॉब्लम था, इसके लिए आपको मतलब सुनाई नहीं दिया। आपका नाम लिए, आप रोटी बना रही हैं, आपकी रोटी जल जा रही है, आप रोटी नहीं बना पा रही हमारे लाइव के चक्कर में, तो हम यही कह रहे थे कि आप अपनी रोटी बना लीजिए, हम भी चल रहे हैं अपना फ़ोन चार्ज पे लगाने। बस आज के लिए इतना ही, आप सबका प्यार इतना मिला, बहुत बहुत धन्यवाद, दिल से thank you. आप लोग अपना अमूल्य समय निकाल करके हमारे लाइव में आए, जुड़े, दिल से धन्यवाद भैया। अरे बस आज खातिर इतना ही, मिलते हैं बहुत जल्दी कोनो नई लाइव में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, bye bye, love you all. Official संतोष राज 55, सूरज भैया एकदम मस्त है भैया, उम्मीद करते तो मस्त हो भैया। भैया चार्ज हुआ सिलवा नहीं, मैं मामूली डिस्चार्ज हो जाइए। बस नमस्कार, आज के लिए इतना ही, टाटा, बाय बाय, लव you all.